हमार बड़की जिज्जी, नमस्ते। खुश रहा हो दखिनहो बहिनी, बड़े दिन के बाद देखाई पड़ती हऊ। का बताई बड़की जिज्जी, अपने काम धंधा में व्यस्त रहीला। जनती हऊ बड़की दीदी, आजकल केहू के दुआरे पे बैठले बहुतै बुराई रहले। उ कुल छोड़ा दखिनहो बहिनी, अपने जियरा का हाल चाल बतावा। अब तोहसे का बताई हमार बड़की जिज्जी अपने जियरा का हाल चाल। हमरे बहिनिया के बिटिया के बियाहे के दिन पड़ल बाय। चिंटुआ के पापा से पैसा लगावे के कहनी है, उ पैसवा ना लगौने है। अगर वनके दीदी केहन बियाह रहल होत बड़की जिज्जी, कसम से बतावत हई बड़की जिज्जी, तब अपने दीदी के खाता में 10,000, 20,000 लगौते, सोचते दखिनहिया खाता में लगाए देब त दखिनहिया ना देई। आ जब हमरे दीदी के बिटिया के बियाहे के दिन पड़ल, त वनकर कुल पैसवा जरी गयल, जरी गयल हो दीदी, एकदम जरी गयल। हाँ हो दखिनहो, का बताई अब तोहसे हम, कुल मरदे वैसे करेन। तोहरे वो जन बड़कू जने हन, बड़कू जने ने उहो वैसे करेन। अब जानती हो दखिनहो, हमरे फुआ के बिटिया के बियाहे के दिन पड़ल रहल है, एक्को रुपया न देने, एक्को रुपया नाय। कहने अपने फुआ के हन न्योता ना करे के है। तब जानत हो दखिनहो, छोड़ देहनी अपने फुआ के हन के न्योता, ना अब करित अपने फुआ के हन न्योता। तुहू के दखिनहो बहिनी, हम एक्का सलाह देब। तोहरे चिंटू के पापा जब पैसा ना दीहे दखिनहो, तब तुहू न्योता करया मती। हाँ हो बड़की जिज्जी, सही कहती हो तू, हम कहाँ से ले आई पैसा? का बताई बड़की जिज्जी, एक्का तो हमरे बड़की दीदी के बिटिया रहली हवे। आ वहू के बियाहे में एके न्योता खातिर एतना करकच, एतना करकच, एकदम जीव कचुआ न उन्हें फोन कर कर के। हम समझत हई हो दखिनहो बहिनी तोहरे जियरा का हाली। का बताई बड़की जिज्जी, हमरे दीदी तो एक्कै बिटिया रहली है, आ ओके हमार मन करत रहल एक ठी लुगा खरीद के देवई के। अब बतावा बड़की दीदी, जब पैसा ना देत बाटे तो कहाँ से लुगा खरीद के देब? अपने बहिन के बिटिया खातिर हमार मन एकदम तरसते रहि गल, ललाते रहि गल लुगा खरीद के देवे खातिर। देखा का करीला। आ जहाँ तो ललका बहिनी से कर्जा मांगब, दइ दीहे तब तो खरीद के पठवाए देब चुप्पे से। आ नहीं तो चिंटुआ का पापा जानि जइहे तो हमसे बहुत झगड़ा करिहे बड़की जिज्जी। हाँ हो दखिनहो बहिनी, हमहू अइसने अपने नैहरवा खातिर बामन बुद्धि कई के चोरवा लुकवा के भेजवते रहीला। कहीं कुछ अपने माई खातिन, कहीं कुछ अपने बहिनिया खातिन, कुछ न कुछ लेते रहीला हरदम। का करी, तोहरे बड़कू जने पैसा ना देते, चोराई ले ले, चोराए चोराई के धरे रहीला। जब गौवा में कौनो कुछ बेचे आवे न, तब का खरीद लेला, तब का अपने नैहरे पठवाए देला दखिनहो बहिनी। तुहू ऐसा कैल करा दखिनहो बहिनी। हाँ हो बड़की जिज्जी, तू तो सही बुद्धि देहलू है। हाँ हो बड़की जिज्जी, अब ऐसे हमहू करब। दीदी कार्टून चैनलवा के सब्सक्राइब कर दीहे और ललकी बटनिया दबाई के प्रेस कर दीहे। ललकी बटनिया दबावे के नहीं भूलइहे।